पता नाई कहाँ रहि गइन बनवारी, हमसे कहे रहिन कि ही खेतवा के ई मड़हेलवा के आयो, अब के जाने कहाँ रहि गए, हम कब से ही खड़ी खड़ी अगुअरित है। होइ सके अपने मोटकी मेहररुआ में बाझ गए, के जाने कौनो काम लाग गए हुए, उहो एक दुविधा रहत है, का करें बेचारू। आइ गे बनवारी, आइ गे, आइ गे, हे नाई तो कब्बे नाई से अगुअरित है। अरे कहाँ रह गए रहा बनवारी, कब्बे नाई से हम अगुअरित है, हम तो जानी कि भुलाए उलाए गए, हे नाई तो। अरे का बताई पुरबहा, का बताई, उ जौन हमार मोटकी मेहररुआ है, उ आज ही सर सामान सुबेरे सुबेरे गिनावे लाग, कहिस कि आज घर मा खिरची मिर्ची नाई है, आन दियो बाजार से तब कहूँ तू जाओ। तो चला गयन बाजार, और हमार जियरा पुरबहा तोहरेन मा लाग रहा, झटर झटर जियरा करे हमार। मन तो कहत है कि ओका तलाक दइ दी, तलाक, अउ आई तोहरे साथे ही बियाह कइके ही मड़हिला मा रहा जाए, मौज से ठाट से करा जाए अउ खावा जाए। उहै तो हमहू कहित है बनवारी कि मेहररुआ के अपने तलाक दइ दियो, तलाक, अउ आओ हमरे सब दूनो जने ही रहा जाए ही मड़हिला मा, हंसी खुशी से रहा जाए, करा जाए अउ खावा जाए बढ़िया अयस से। अरे पुरबहा, उहै हमहू सोचित है, उहै एकदम मोटकी से हम कचाई गएन, एकदम कचाई गएन कि एका अब तलाक दइ दी, तलाक। अरे बाप रे बाप, ई तो बड़के बप्पा ई पुरबहा से मिलत भेटात है, दादा रे दादा। अरे बड़के बप्पा ई बूढ़ भये आए के अब बूढ़ नच नाचत है, दादा रे दादा, पुरबहा के हथवा पकड़े है। चलो कहिया हमरे ई फुलगियना कहे रही कि मोबाइलिया में हमरे रिचार्ज कइ दिहो रिचार्ज, तो एक जुगाड़ बन गवा, एक जुगाड़। जेबी में हमरे फूटी कौड़ी एक नाई है, लेकिन तो बढ़िया जुगाड़ बन गया। अरे हे बड़के बप्पा, बड़के बप्पा, अरे वाह बड़की अम्मा आवत ही, बड़की अम्मा। ए, कहाँ रे सारे, कहाँ रे सारे, कहाँ मोटकी आवत ही? कहाँ रे सारे, कहाँ मोटकी आइ गए? हमें तो ना देखाई पड़त। अरे बड़के बप्पा, एतना हड़बड़ाओ ना, बड़की अम्मा आवत नाई है, लेकिन तो हमार जियब गरम करो जियब, नाई बड़की अम्मा कई पता चल जाई, पता चल जाई। ओ बड़के बप्पा, बड़की अम्मा तो जनते हो, जो झाड़ू आइ गा हाथे मा, तो वहू से मार जाबो, डंडा गोजी आइ गा, वहू से मार जाबो, पिढ़ैया बैठे वाला हुआ था, वहू से मार जाबो, जौने आइ जाई बड़की अम्मा हाथे मा, तौने से मार जाबो बड़के बप्पा। अच्छा ठीक बा रे सारे, ठीक बा। तोर बड़की अम्मा ई 20 रुपया दियत ही, हम तहका ई 40 रुपया देब, 40। लेकिन तै मुँहा बंद किहे रहे, मुँहा खोले ना मुँहा। 40 रुपया में का होई? 40 रुपया में 239 रुपया तो रिचार्ज परत है। नहीं बड़के बप्पा, हमें 40 रुपया नहीं चाही, 40 रुपया, हमें 300 रुपया सोझे चाही, 300। ए भइया, 300 रुपया का करबे, 300? तोरे बड़की अम्मा ई 20 रुपया दियत रही और हम कहित है कि 40 लइ लियो। चलो अच्छा, 40 पर ना मानो तो 50 लइ लियो, 50, 50 हमसे लइ लियो और 50 पुरबहा से लइ लियो। चलो 100 रुपया होइ गए तहार। हाँ कलुआ, 50 हमहू दीत है, 50। अपने बड़की अम्मा से ना बताए, नाई हमरे सभी गौवा भर में गंधाए जाब, गंधाए दूनो जने। नहीं बड़के बप्पा, हम 100 रुपया पे ना मानब, 200 रुपया, 200 दियो, हमरे आज खर्चा बाय, 200 में हम कौनो मेर चलाए लेबै, 300 कहे नहाई, तो 300 नाई देबो तो 200 दियो बड़के बप्पा, 200। तो 200 रुपया हमसे सबसे मिल जाई, और 100 रुपया और कहूँ जुगाड़ लगाए दिया, और फुलगेनवा के मोबाइल में रिचार्ज कराए दिया, और केतना दिन होइ गए बतुआनन नाई, वो मोबाइल में नाई है रिचार्ज, यही से ही फोनवा नाई करत ही, हमार जियरा लाग बा। अच्छा चल सारे, 200 रुपया तहिका दिहन, 200 रुपया, लेकिन पोल ना खोले, पोल ना खोले, नाई तो हम ही तोरो हलिया जानित है, हमहू बताई दिया भाई। ए बाप रे बाप, ई तो लागत है दाम उल्टा पड़ जाई, उल्टा। चलो कौनो मेर 200 रुपया मा काम आपन हम चलाए लेबै। चल सारे तैं घरा चल, वही कुर्तवा मा धरे हन 500 रुपया, आई तब तहिका दइ दिए, चल। ठीक बा बड़के बप्पा, हम चलित है, अब भुलायो ना, नहीं भूल जाओ। अरे पुरबहा, का जनी कवन नक्षत्र है ना, वस कौनो कामे हम जो रहित हई, त ई सार कलुआ ई सूंघत सूंघत पता नाई कैसे ई पहुँच जात है हमरे लगा तक। तहार वैसे किस्मतिया है, किस्मतिया है। ई कलुआ और तहार मोटकी मेहररुआ पीछा नाई छोड़ती तहार दूनों, दुई के दूनों जने। इसे तो कहित है कि वका जल्दी से छोड़ छाड़ के अब आओ हमरे खिया, लेकिन तो सुनते नाई हो तुम। चलित है पुरबहा, नाई तो कलुआ आए रहा देख के गए है सार, और क्या जाने मोटकी का बताई दिए, तो अब कौनी वलन से वो आई जाए, तो का करब? अच्छा, अब चलित है, अब कहियो बादिम आई बादिम, नाई तो कलुआ बताई दिए, तो कुल काम गड़बड़ होइ जाई, गड़बड़। अच्छा ठीक बा बनवारी, ठीक बा, अब कहियो दूसरे दिन मिला जाई, ठीक बा।